उत्तर प्रदेश के हर गांव मा बनावा जाई विश्वकर्मा संकुल। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहिन कि शहरन के निहायत गांवन मा भी विश्वकर्मा संकुल बनावा जाए, जहां सब मेयर के सुविधा रहे। उत्तर प्रदेश के सब गांवन मा स्मार्ट विलेज बनावा जाए। विश्वकर्मा संकुल बनावे के पीछे के सबसे अहम कारण ई है कि गांव आत्मनिर्भर बनी। गांव के मजदूर किसान भाइन का अपने मेहनत के फल गांवन मा मिल जाई। मुख्यमंत्री कहिन कि यही के लिए पंचायती राज विभाग से समन्वय बनावे के परी। ई बात सूक्ष्म एवं लघु विभाग के कामन के समीक्षा बैठक मा कहिन। प्रदेश के लखनऊ, गोरखपुर सहित सभी प्लेटफार्म पर, प्लेटफार्म या प्रमुख जगहन पर ओडीओपी के डिस्प्ले लगावा जाए, यह के निर्देश मुख्यमंत्री द्वारा अधिकारिन का दीन गवा। विश्वकर्मा श्रम सम्मान के अंतर्गत परंपरागत कर्मिन का यहमा जल्दी से शामिल किया जाई। साथे मा लाभार्थिन का यह के ट्रेनिंग दीन जाई और उनका आत्मनिर्भर बनावे के प्रयास कीन जाई।